दोस्तों, जय हिंद। युवा हिंदुस्तानी पर मैं सौरभ आप सभी का हार्दिक रूप से स्वागत और अभिनंदन करता हूं। दोस्तों, इस समय ग्रामीण इलाकों में बुआई का दौर चल रहा है। ग्रामीण क्षेत्र में किसान गेहूं की बुआई में जुटे हुए हैं। तो हमारे साथ इस समय मौजूद हैं आदरणीय निर्झर प्रतापगढ़ी जी, जो अपनी समसामयिक रचनाओं के लिए विख्यात हैं। तो आज मैं आपसे निवेदन करता हूं कि हमारे श्रोता बंधुओं के समक्ष आपकी एक सुप्रसिद्ध रचना है, बच्चा कल गोहूँ बोए दीन, एक अवधी कविता हमारे श्रोता बंधुओं के समक्ष प्रस्तुत करें। तो हम ना देर करें, आप ना देर करें, तो चलते हैं सीधे उनके पास और सुनते हैं इस शानदार रचना को। अपने सभी साहित्य प्रेमी श्रोता बंधुओं को पुनः नमस्कार। आज पुनः एक बार युवा हिंदुस्तानी चैनल के माध्यम से आपके बीच में उपस्थित होने का सुअवसर प्राप्त हुआ है। सौरभ जी का आग्रह है, ये बुआई का मौसम चल रहा है, किसान खेती किसानी में जुटे हैं, गेहूं की बुआई चल रही है, सरसों की बुआई चल रही है, तमाम प्रकार के अनाज बोए जा रहे हैं। तो आइए, मैं उसी पर आधारित एक रचना आपके सामने प्रस्तुत करता हूं। रचना आप सुनिए। बच्चा कल गोहूँ बोई दीन, बच्चा कल गोहूँ बोई दीन, इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन, बच्चा कल गोहूँ बोई दीन, इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। कुछ लगा रहा सरजू 52, कुछ रहे लगाए पंथ चार। कुछ लगा रहा सरजू 52, कुछ रहे लगाए पंथ चार। लगवाई दीन कुछ मंसूरी, जो कहे लगी भौजी तोहार। लगवाई दीन कुछ मंसूरी, जो कहे लगी भौजी तोहार। कुछ धान लगे औरौ औरौ, मुल गजब दयु के कोप भवा। कुछ धान लगे औरौ औरौ, मुल गजब दयु के कोप भवा। खादे पासे सींचे पाते, सबकीन करावा लोभ भवा। चिंता ना कीन तबो भयवा, कुल जौन भवा सब होई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। धनहे मा के 68 बोवा, चौमस मा सोना कल्याण। धनहे मा के 68 बोवा, चौमस मा सोना कल्याण। अपनी काबू किहे कराए, अब जो पूर करें भगवान। अपनी काबू किहे कराए, अब जो पूर करें भगवान। पुरवा के गोहूँ गड़बड़ाई, जो नहर न समय से पानी देई। पुरवा के गोहूँ गड़बड़ाई, जो नहर न समय से पानी देई। सींचे नाही रही तबो पतरौल सिंचाई सब लिख लेई। सींचे नाही रही तबो पतरौल सिंचाई सब लिख लेई। हमहू होई जिलेदार पे पावा मौका खोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। हमहू होई जिलेदार पे पावा मौका खोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। वैसे तो अपने ट्रैक्टर है, वैसे तो अपने ट्रैक्टर है, लेकिन दुई बैलो बंधा अहैं। हारे गाढ़े अंगनी मंगनी, दूसरे तीसरे वही नधा अहैं। हारे गाढ़े अंगनी मंगनी, दूसरे तीसरे वही नधा अहैं। चूनी चोकर बरसीम खरी सानी पानी करवाईत है। चूनी चोकर बरसीम खरी सानी पानी करवाईत है। दुइनो जूनी 2-2 घंटा हम उनका रोज चराईत है। वही बिजुली जैसे फरफराए जो तनी के पुट्ठा टोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन। बच्चा कल ननकऊ के नाना दिहे रहे, कुछ दिन भा भैंस लियावा हा। ननकऊ के नाना दिहे रहे, कुछ दिन भा भैंस लियावा हा। दुई दिन से ससुरी बमकी है, दुलहिन से दूध दुहावा हा। दुई दिन से ससुरी बमकी है, दुलहिन से दूध दुहावा हा। परसोइया सुकुल सिहार रहे, हमका टोना के शंका है। परसोइया सुकुल सिहार रहे, हमका टोना के शंका है। भैंस त जाना भैंसे है, लेरुओ तब से उजबंका है। भैंस त जाना भैंसे है, लेरुओ तब से उजबंका है। सब पैर बेचारी खाई ले, जब जूठ सूठ कर मोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। ओमे अगियारी की खातिर दुई बिस्सा जौ बोवा बाटे। होमे अगियारी की खातिर दुई बिस्सा जौ बोवा बाटे। दक्षिण कैकरी के मेड़े पे सोवा मेथी पालक आटे। होमे अगियारी की खातिर दुई बिस्सा जौ बोवा बाटे। दक्षिण कैती के मेड़े पे सोवा मेथी पालक आटे। जब से भयवा अखबारी मा ड्राप्सी कै चर्चा पाए हे, जब से भयवा अखबारे मा ड्राप्सी कै चर्चा पाए हे, तेले की ताई 2 बिगहा हम सरसों अलग बोआए हे। इही म मुन्ना घूरे पर कै 5 सगर हम ढोई दीन, इही म मुन्ना घूरे पर कै 5 सगर हम ढोई दीन, बच्चा कल गोहूँ बोई दीन। इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन, बच्चा कल गोहूँ बोई दीन। ज्यादा तो नाही 10 बिस्सा तक बड़की मटर फुलान अहै, ज्यादा तो नाही 10 बिस्सा तक बड़की मटर फुलान अहै, लेकिन ससुरी जाने काहे बीचे बीचे मुरझान अहै। अरहर आलू दुइनो अच्छी, अरहर आलू दुइनो अच्छी, लेकिन जो पाला ना मारे। अरहर आलू दुइनो अच्छी, लेकिन जो पाला ना मारे। कइयो साल से बोवे मा अब यही लिए हिम्मत हारे, कइयो साल से बोवे मा अब यही लिए हिम्मत हारे। कुछ हमरे बस के नहीं रहा, ई जैसी पूरी पोई दीन, बच्चा कल गोहूँ बोई दीन। इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन, बच्चा कल गोहूँ। पहिले मजूर मजदूरी मा अरहर का नाही लेत रहन, पहिले मजूर मजदूरी मा अरहर का नाही लेत रहन, गोहूँ की रोटी की खातिर सब बड़ा छोट जीव देत रहन, गोहूँ की रोटी की खातिर सब बड़ा छोट जीव देत रहन। ऐसा उल्टा ई समय आए कि कभो कभो शरमाइत है, ऐसा उल्टा ई समय आए कि कभो कभो शरमाइत है। महंगाई मा मेहमानों का मटरे के दाल खियाइत है, महंगाई मा मेहमानों का मटरे के दाल खियाइत है। वही समय तो ऐसा जानि परे कि आपन इज्जत धोई दीन, बच्चा कल गोहूँ बोई दीन। वही समय तो ऐसा जानि परे कि आपन इज्जत धोई दीन, बच्चा कल गोहूँ बोई दीन। इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन, बच्चा कल गोहूँ बोई दीन। अब तनी तुहूँ देख्या ताक्या केहू कै गोरू ना परे भाई। अब तनी तुहूँ देख्या ताक्या केहू कै गोरू ना परे भाई। लरिकन की लापरवाही मा जामी खेती ना चरे भाई। लरिकन की लापरवाही मा जामी खेती ना चरे भाई। अब चली घरे अजगर बाबा के मंदिर हमका जाए क है। अब चली घरे अजगर बाबा के मंदिर हमका जाए क है। लौटत की प्रधानों से दुई तीन बात बतियाए क है। लौटत की प्रधानों से दुई तीन बात बतियाए क है। पुरखन कै सब कीन करावा निर्झर कहैं संजोई दीन। पुरखन कै सब कीन करावा निर्झर कहैं संजोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। इतनी मेहनत परी भाई, अबकी धाने मा रोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन। बच्चा कल गोहूँ बोई दीन।